एक दुकान खोल के चलावल जाई, अब तुहें सहरे जाए के जरूरत ही ना है। ए झिनकुआ के मम्मी, कैसे बनी रे घर? पैसा कौड़ी हइया ना, कैसे घर बनी? ए झिनकुआ पप्पा, तू चिंता न करा, ओकर इंतजाम हम कई लेल बाटी। हम अपने भैया से बतियाए लिहे बाटी, भैया हमार कहने बनवा बहिनी घरा। जेतना पैसा लगी तेतना हम देब तोके पैसा, ई तोर भैया कौन दिने कामी अइहैं, बनवा बहिनी। सही में अम्मा घरा बनवाई तै? तोहर लोगन के विश्वास ना परत है ना, हम अपने भैया से तोहर लोगन के समन में बतियावत बाटी। अरे हमार भैया सऊदिया रहा है ना, तोहर लोगन के तो पता है हमरे भैया के पैसा से कमी थोड़ी ना है। हेलो नमस्ते भैया। का भैया, काम में है तू? अच्छा काम कर ला, यही खातिर फोन कइनी है। तोहार सारवा जौन है ना, और तोहार बहनवा माने के तैयार ना होत हैं कि हमार भैया पैसा देत हैं घर बनवावे के। का भैया, केतना? 1 लाख रुपया देबा तू? अच्छा ठीक है भैया, जा तू काम करा, हम चली तनकी साफ सुथरा करी, चली मिस्त्री के खोजी, बयाना अबहिन देवा जाए के बा, ईंटा मोरंग के मनई खोजे के है। चला ए झिनकुआ पप्पा, मोरंग के बयाना देवल जाई, ईंटा के बयाना देवल जाई, आज आए के समोल गिराए दे, बिहान से काम चालू कर उठे। अबहिन तोर भैया पैसवा न देहनन, देवे के कहत बाटे, अबहिन कहाँ देहनन है, कैसे बयाना दे जाई? हमरे लगे एको रुपया ना है। अरे हमार झिनकुआ पप्पा, तू तो एकदम पुरने जमाना वाला रह जाबा। तू ना सुनला हो झिनकुआ पप्पा, गूगल पे, फोन पे, जवन पे चलत रही न, तवने से हमार भैया ओकरे खतवा में पैसवा ट्रांसफर कर दीहैं। सही में रे झिनकुआ के मम्मी, ऐसा होला? तब कहो हमार झिनकुआ पप्पा, तोहरे नाईं थोड़ी ना हमार भैया है, हमार भैया बहुत चालाक भैया है न। का रे बनवरिया सारे, यहाँ त घर बनवावत जात बाटे, यहाँ तोर चाही कहाँ त यहाँ घर बनवावत जात बाटे? तोरे दादा में दमी ना, तोरे में कवन दमी है त यहाँ ईंटा धइले? देखी कौने सारे के हाथ दम यहाँ ईंटा ना धरे देई। हे बड़कू जने, बता दे, अगर हमरे बुढ़ऊ के अब गरियाइबा ना त जान लिहा का करब तूहैं। काहे मने हम यह ना घर बनवाई, हमार हिस्सा ना चाही का? यह बनवाई बा घर, दी के का कर पावल हमार। ए हमार बड़की जिज्जी, बहुते बुराई हो जाई अगर यह घर बनवाईबू त। ये सजाऊ जमीन में तू घर बनवावे आइल बाटू, तोहरे चाही? भतार काटो लला, यहाँ सुहल बनवा बनवा अपने बाटू छका छका, आज हम अपने हिस्सा में घर बनवावे जाते तो तोहर लोगन का करेजा फाटता है, तोहर लोगन के बहुत असहार बुझाता है। हे मोटकी, हमरे पतोहियन के जौ तै कुछ बोलबी न, ती अब यही सोटवा से ना सोटहारी डारब। ए बुढ़ऊ, चलाई के मन हइया ना है, आल बाटा सोटवा से सोटहारे हमरे अम्मा के, त का हम ना सोटहार पाई का तूहैं? हे बड़की जिज्जी, अपने बिटिया के मिनहा कह दी है कि हमने के बीच में बोली ना, अबे नु लड़का हवे। हे चश्मैया, जब तना कुछ जनती ना तो मत बोलता, चुप रहो, जो त खेल खो। काहे ना बोली? तोन्हने ने आयल बाटा हमरे गटई पे सवार होई के मारी करे, झगड़ा करे, हमार बिटिया ने बोले। तोन्हने घर दुआर बनवाउला, हम एको दाई देखा ताका झांका लखा ना आईनी है। आज हम घर बनवावत है तो तोन्हन के करेजा फाट के तोन्हन के हाथे मुंह में आई गया। हे हमार बड़की जिज्जी, तोहार वही करेजा फाट के हाथे मुंह में आवे, आइल बाटू लड़ाई झगड़ा करे। हाँ, हम तो झगड़वा करत बाटी, अपने हिस्सा में घर दुआर बनवावत बाटी, तो हम झगड़ा करत बाटी। हम तो अपने सास ससुर के लेके झगड़वा करे आयल बाटी। अरे जैसे आके तोन्हने झगड़ा करत बाटे है गो ने, अगर हमारे सास ससुर जिंदा रहते ना तो ऐसे ना बोल के निकल पवता। बतावा दीदी बहिनी लोगन, हम अपने हिस्सा में घर दुआर बनवावत है, तेन्हन के हैयत तावन पकड़ती बाय। एन्हने सोचत हैं कि हमार ससुरा अबहिन जिंदा बा त हड़पी लेई जगहिया, एन्हन के हड़पाई देबे, एन्हन के हड़पाई आवे तब बताई यहाँ लोगन के। नहीं झटवा उखाड़ के बिन रहनो न त कहनी का। ए हमार बड़की जिज्जी, तू बहुत ज्यादा बोलती हो, तू अकेला है कि हमने दुनहन को झटवा उखाड़ लेबू, हमने दुई मिला है कि तोहर झटवा ना उखाड़ पाई। वही के मारे ते आयल है रे भतरा काटी, नहीं त हमने ढेर बाटी चली वन्हन से झगड़ा करके ले ले जमीनिया। जरी गल तोहर मुंह अपने भाई पटीदारन से जब झगड़ा करे के पड़ल, जब भाई पटीदार से झगड़ा करे के पड़ी तो जरी जाई मुंह है। आ जब हमसे घर में झगड़ा करे के रही तो बहुत ज्यादा आवाज निकल रही है, आवाजिए ना निकलती बा, बोलतिए बंद होई गई। अरे दीदी बहिनी लोगन, जब हमार ये मरदा सही रहत न, कुलिन के मर्दन की नाही पी खाई के गरियावत कुलिन की, न त कुल डराबो करतिनी। एकर मुँह जरी जाले ना झगड़ा करत कवनो से, त कहाँ से कुल डराई है? तबे कुलियावर हमरे गटई पे सवार रहन कि झगड़ा कई के लई लेबे एकर हिस्सा बोखरा। हमार झिनकुआ पापा ना बोलता त का सोचत है, तोन्हे लई लेब हिस्सा बोखरा, ले तोन्हे हिस्सा बोखरा, तब तोन्हे के बतावत बाटी, हम अपने भैया के फोन कई के ना तोन्हे के जेल करवा देनी त हमारो नाम मोटका ना रही। जब जब हमें घर दुआर बनवाई तब तोन्हे करकच करे पहुँच जाइबा। हे हमार बड़की जिज्जी, तू ही करकच करती बाटू। हाँ ए बड़की जिज्जी, जब हई जगहिया अगवा सझऊ छूटली बा, त का करे घर दुआर बनवावत की हऊ? कहाँ से सझऊ जमीन होई गई? कहियो सझऊ जमीन ना रहली, जब तक हमार बूढ़ी बूढ़ा जिया न है, आज सझऊ जमीन होई गईली। अगर ई सझऊ जमीन है, त हमार हिस्सवा कहाँ गयल है? हमार हिस्सवा कुल बताओ, हमार हिस्सवा कहाँ हवे? कैसन तोन्हन के हिस्सा चाही रे? कहाँ तोन्हन के हिस्सा हवे? ए हमार बड़की जिज्जी, कैसन तोहार हिस्सा हो? कहाँ तोहार हिस्सा हवे? तोहार हिस्सा यहाँ ना चाही वही। हम तोन्हन से पहिले आ रही, हम कुछ जानबे ना करी, तो तोन्हन हमरे से बादे में अइला, कुल ढेर जाने लगला। काहे ना जानब हो हमार बड़की जिज्जी? हमार बाबा ना कुछ बतौते का? हमार सास ससुर है ना बहिन जिंदा बतावे खातिर। चाहे लाठी चली जाई त का से, यह बनवावत घर नहिये देब मोटको तुहैं। दी कौने के दादा में दमिया हमें घर ना यह बनवावे देई। चलत बाटे हमहू 112 नंबर पे फोन करब, पुलिस आई तब तोहन लोगन के बताई कि हमार यह हिस्सा चाही कि ना चाही, घर दुआर बनी कि ना बनी। यहाँ लोगन ढेर ही तो सोचत ही हमें शेर बाटे, हड़प लेब जगह जमीन, कुल जगह तो ढेर ढेर लिए हवा, तोहने ने यहू हम ना चाहत बाटा घर दुआर बनवाई ली। देखा लड़को, पुलिस से आवे के ना चाही, जवन आपस का मामला है आपस में फरियाए लिया। ए बुढ़वा, कैसे आपस में फरियाई? तू तही तो लइके आल बाटे अपन दोनों पतोही के झगड़ा करावे। हे हमार बड़की जिज्जी, हाथ तो देखाया मत, अगर हाथ देखाइबो तो अपन तोहर हाथ पकड़ के ऐंठ देबे। आ ऐंठ, आ ऐंठ। हे लड़को लोगन, चली चला यहाँ से, जानत बाटू एकर हिस्सा चाहला बा, थाना पुलिस करी त अपने बेइज्जती होई है। जात ही हो हमार बड़की जिज्जी, लेकिन तो यही ईंटा ना धराए के चाहिए। अगर यही ईंटा धराए जाए ना तो जानी हमरे से खराबो केहू ना होई। सोचत बाटू हमरे नैहरवा के जबर बाटे, तेने के थाना पुलिस के धमकी देवाई के जौन में डरवाई देबे, कुछ ना कह पाइबू हो हमार बड़की जिज्जी। चला बुढ़ऊ, भागे काहे गइनी भतार काटो ले ले, रहल होतिन तो देखौले होई तमाशा झगड़ा के, कैसे झगड़ा होले। आज हम अपने हिस्सा बखरम बनवावत बाटी, एतना आसार बुझाते कि बुझाइए कि नाही, हम जिंदगी में कहियो अपन घर दुआर न बनवाई, ऐसे छोड़ दई इन्हन खातिन। तब तो इन्हन के ठीक बाय। ए छिनकुआ के मम्मी, गुस्सा न तू करा, जानत बाटू भाई पटीदार केहू का होता है ना, जब देखा ना घर दुआर बनवा त एक एक रोड़ा खोजन, सोचे ना इसे झगड़ा में बाझ जा, घर दुआर न बनवा पावे। ठीक हो झिनकुआ पापा, तू सहिए कहत बाटा। चला अपन घर दुआर बनवाए जाए, अगर ये इहे कुछ कही केहू ने तब बताई वही लगी वहाँ लोगन के। हाँ दोस्तों, आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर और हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए। हमारी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।